तो ये का करता है? ये का करता है? ये का करता है? अरे भैया, हमार बतिया सुनबो तो भैया। अरे बतिया हम सुनता है तोहार, ये का करता हो? का रे? अरे भैया, यहाँ हम जौन है बीछी के मंतर लिख के लावा रहेन, भौजी के मंतर सिखावत रहेन, हम कहन, है ना भौजी? आइल बाटे नया साल, ए राजा, आइल बाटे नया साल, त भेजल है बानी ग्रीटिंग कार्ड, ए राजा, आइल बाटे नया साल, त भेजल है बानी ग्रीटिंग कार्ड, ए राजा, आइल बाटे नया साल। जानता हूँ, जैसे तबकिया हमका ट्रेनिया बैठा के आसमानवा मा उड़ाए रहा हा। ट्रेनिया नहीं, एरोप्लेन पे। अरे हाँ, हाँ, वो है, वो है, वो है। और अब क्यों हम चलबे घूमे आसमान मा? इतने वैसे कहत है, नए साल पर मूड हमार ना खराब करया। चला शॉपिंग करे आसमान मा, और का? मम्मी, आसमान मा शॉपिंग नहीं होत, नीचे शॉपिंग होत है। अरे हाँ, हाँ, वही धरतिया पे, धरतिया पे। सही कहत है, ई छोटवा सही कहत है। हाँ, हाँ, सही है। और हाँ, एक बात और सुना, हमें गिफ्ट मा अठरंगिया साड़ी जरूर चाहिए। मम्मी, अठरंगिया नहीं होत है, सतरंगी होत है। अरे हाँ, हाँ, वही सतरंगिया सड़िया, सतरंगिया। छोटुआ सब जानत है, हमार दिमाग आउट हो जात है। हाँ, सतरंगिया सड़िया चाही, ओहो 52 गज के। मम्मी, जब 10 फुट के साड़ी पहिरे ना पौती तो 52 गज के पहिरबू, तू तो हेराए जाबू। अब ना, तू लेते आया बस। कैसे हेराए जाबे, इतनी बड़ी ठड़ियान सीढ़ी अस बाटेन, हम हेराब ना, आया तू जल्दी। मम्मी, पापा से कह दू, हमें ताईं गदहा ले आएंगे। गदहा? हाँ। का करबो गदहवा? भट्ठा खोलब, वही पे लगावे के है। अरे बच्चा, तू वहीं मूसे कस बच्चा हो, कहाँ भट्ठा पे जाबो? ईंटा ढोवे। देखत आ, सुनत आ, ई का कहत बा? पापा तोहार कहत ह, मारा जाबो, ईंटा ढोबो तो। चला ठीक है, रखत है। बताओ ले, पिल्ला भरे के हैं और ये भट्ठा पर नदी है। नया साल के एकदम गजब के तैयारी कैले हैं। जबरदस्त लेटर लिखेन, एक से एक फाड़ू शायरी लिखे हन और गजब का तहलका मचाए दे। सोचित हन दी के का, नवा साल में कैसे इजहार करी हम। एक जनी भौजी हैं हमार, मना कहा कि उन्हीं के दी। और ई लेटरवा पढ़ते तो वो खुश हो जइहीं, मारे तारीफ के गांज दीहें हमरे ताईं। अरे वैसे गजब गजब के शायरी लिखे हम, बहुत एकदम जान लो रात में सियारे के मतिन जाग के का हम लेटर लिखे, बहुत गजब के लिखे हैं। लाओ उन्हें भौजी के लेटर दी, नया साल भौजी से जौन है मनाई अब की। अगली साल तो गड़बड़ाए गए रहा, लेकिन ये साल तो जौन है तहलका मचाए दिए का है नए साल में। चली तहन भौजी की लेटर दी तहन कि नवा साल दबाए के मनावे का है एकदम से। हमें विश्वास है कि भौजी हमार लेटर देखते एकदम मगन हो गई हैं, खुश हो गई हैं। भौजी, ए भौजी, लाओ घर हल जाई, हम तो हरदम अउबे करी थे। ए छोटू। हाँ। जब तोहार पापा अइहैं ना, हाँ। तो पापा से चुप्पे से पैसा मांगे फुसलाए के, हाँ। और हमका दे देहा। ठीक। भौजी नमस्ते। नमस्ते। और भौजी ठीक रहे हो? अरे ठीक बा, बैठो आओ। अरे सही से आ जाओ भैया, बहरिया कहीं। अरे हम कहन भौजी इधर कहीं जल्दी हो जाए। और भौजी ठीक रहे हो? अरे ठीक तो है ये, ठीक ना नजर आवत है तुम्हें का? भौजी नवा सालवा आइगा। का तुहीं का पता बा, हमहू के पता बा नवा साल आइगा। हम कहिए ना खरीद के लान नवा साल। अरे भौजी, नवा साल खरीदा नहीं जाता है, नवा साल लाग गया है। अच्छा, ऊ वाला, जनवरिया वाला? और का? अच्छा, हम जानी साल का बात करत रहे हो ना। भौजी, कैसे ग्रीटिंग? भौजी, हम कहन कहूँ ग्रीटिंग वीटिंग मिली? के दे हमका ग्रीटिंग? जो हमरे पति है ये ना, नहीं परदेस में है, जो अइहैं तो लइके अउबे करिहैं। का जाने का पूछे वाले ये बड़ा बना है ग्रीटिंग, जैसे लागत है कि नहीं कि ग्रीटिंग ये दिए का है। अच्छा भौजी, वैसे आज तू बहुत सुंदर लागती है। तोहर विचार हम तैयार न रहा करी का? अरे अब तारीफ करता सुंदर ही हो तो कही तहन सुंदर लागती हो। इतना नीक हमार चेहरा, इतनी नीक हमार मुस्कान, हम नीक न लागब? नीक न लागब फिर? कैसे दी अपन लेटरवा हम ई साल छोटुआ बैठा। ए भैया, जाओ खिया लियाओ। भौजी, हम तोहे ता एक चीज लावा हन। बहुत बढ़िया बा, एकदम खुश हो अरे हे भैया, भले ले आओ मोमोजवा। अरे भौजी, मोमोज नाय, तोहे ता बहुत बढ़िया चीज लावा हन, एकदम तू पढ़ लेबू तो एकदम खुश हो जाबू। भैया, पढ़ाई हम कब का छोड़ देन है। तो भौजी, हम कहा चलो कहूँ घुमाए लाई। हम खेलब ना, जाइत हन चाचा के भी। चाचा के जाता? हाँ। जा, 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 जा। हम कहन चलो भौजी कहूँ अयोध्या, अयोध्या घुमाए लाई। अरे तू ही ना हो हमरे अयोध्या घुमावे ताई। अरे नवा साल आए भौजी, हम कहा चलो मनाए आओ नया साल। नाही, हम नया साल मनावे ना जाब, हम जाब तो अपने पति देव के साथे जाब, तोहरे साथे जाब। हेलो, हाँ भैया चिथरू, अरे मुबारक हो, मुबारक हो। और बढ़िया है? अरे यार, पिछली साल तो सिंगापुर गवे गा रहा, और वापसी आई ना, हम बाजार मा काल मिर्चा लइके गए रहन, 1 कुंटल बेच के आवा हन। और यार, बड़ा पैसा होइ गवा हमरे लगे, चलते हो चांद पे घूम आई। अरे चिंता ना करो, हुआँ दुकान उकान लाग रहे, खाए पिए के नहीं टेंशन है। अरे यार, 15-20 दिन मा लौट आओ। 4 तारीख का। ठीक है, 4 तारीख। चाचा। हाँ भैया। अपने गौना का अजय आवा है। अच्छा भैया, रुको तो 1 मिनट। घर मा हला है। अजय वो लहसंगरवा घर मा हला भाई? हाँ। अरे उका का करे हले दिहो? चलो तुम फोन कर देहो तो, आई तो उनका बताई, चलो देखी तो। ठीक है, चलो। आओ, किसका आयो घरे हल गए। भौजी, चलो तुम्हें नई साड़ी वाड़ी दिलवाई दी। साड़ी? और का गिफ्ट मा? तुम्हें देबे हम। तब तो हम चलब। और चलो मेला लाग है। मेला? झलवा उलवा झुलवाई दी तुम्हें। ओ नो, हम तो चलब भैया। आए? हाँ। एक काम करो, तैयारी बनाओ और तुम्हें लिपस्टिक उपिस्टिक और ढेर के खरीदवाई देबे। ओ भैया, हम लिपस्टिक ना पुट्टी लगाई थे। पुट्टी? हाँ। तुम्हें जेके वाली 40 किलो वाली एक बरिया देवाई देबे। खूब अरे लगाई वो ना भैया। तो? ओठवा म लगावे वाली पुट्टी। अच्छा, अच्छा। तो भौजी, चला जाए फिर? हाँ। अच्छा। भौजी तैयार हो गई। भौजी वही कहाँ गए? के भैया? वही चिथरू रखा तो नहीं ना। अरे वह कहूँ गा है, मैं खुदे नहीं पता। भौजी, बर्गर वर्गर हचक के खवाऊ तुम्हें हम। अरे भैया, बर्गर तो हमें बहुत नीक लागत। तू कस के हमरे घरे आ गयो? अरे भैया, आई ना। काहे नहीं? और तू भौजी इनसे कचर कचर का बतलाते हो? कुछ तो ना भैया। कुछ नहीं, वो बताइस गवा ननकरा, कहिस कि ये छोटुआ? कहिस कि चाचा वो अजय अपने घरे आइ गा है। हाँ, तो घरे तो आवे हैं, बैठा हैं बस। अरे भौजी से बोलत बतलात रहन, नवा साल आवा, हम कहे मुबारक मुबारक बोल। हाँ, हाँ, वो है, वो है करत रहे। नहीं, तू निकरो, जल्दी जल्दी हो, निकरो, निकरो। काहे भैया? अरे तू का जनती हो नहीं, बहुत लतखोर है। लतखोर? तो जहिन के घरे जात वही घरे मारा गरियावा जात है। नहीं, हम तो मारन गरिया ना भैया। तू का मरबू गरियाबू इनका तो। हे भैया, हे, निकल, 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 जल्दी जल्दी निकल। देखत भौजी भगावत हैं। निकल। काहे मारत भैया? अरे तू ही का भैया आदत नहीं जानती भौजी। निकल। भौजी देख लियो मारत है, भगावत है अपने दुआरे से। रहा दे भैया। देखो भौजी मना करती हैं, ना, ना भगाओ। अरे भौजी, भौजी घर आए, भौजी मना करते हैं। रहा दे भैया। निकलो। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। पहले यहाँ से निकलो, निकलो। जाई तहन भौजी, देखो भगावत है, काव करी। बैठो, बैठो, जाओ ना, जाओ ना। कैसे आयो, कौन काम रहा बताओ? हाँ, बताओ अपन। अरे मुबारकबाद दिए आए, नवा साल लाग गा है, हम कहन चली भौजी झलवा उलवा झुलवा दी, कहूँ मेला तेला ले जाई। भौजी झलवा झुलाते तो ही मेला ले जाते, हम नहीं हैं, हम नहीं हैं। अरे अब हम कहा तू फुर्सत हाँ, हाँ, सही मा, हमारे देवर तो ही हैं। हम मेला ले जाते नहीं ना। अरे भौजी सड़िया उड़िया देबे, हमरे साथे चली। हाँ, हाँ भैया, तू रहा जो हम चली जाए, इनके चार चक्का बाटे, वही से ले जाइए। इनके, इनके? हाँ, तू साइकिल से ले जाबो। इनके चार चक्का बा? हाँ। घर के मेहररुए भूखन मरत ही, नरेगा माटी ढोए जात ही, और इनका ससुरो तू बताओ तो इनके चार चक्का बाय? तुम झूठ बोलत ना, दो चार चक्का नहीं। बाटे भौजी, बाटे, मेला से लाए ना कि हम 50 रुपया। आहे। आहे इनके। कहाँ कहाँ 50 रुपया के लावा रहन मेलवा से? अरे पागल ही हो तू, 50 रुपया वाली गाड़ी बैठ के केहू जात हो तो खिलौना आगे धरा के। अरे तो बैठे चाहे 50 रुपया खोए भैया, चाहे 100 रुपया खोए। तो भौजी वही तो हम कहन ले जाई भौजी घुमाए ले और जाए। चार पहिया है ये चली जाई। चलो हम तोहे 10 पहिया 100 रुपया के ले दिया, 10 पहिया वहाँ पर बैठ के टिरियन रहे, वही बैठ के पूरा हाँ, परिवार अभी चली जाबे 10 पहिया पे। ए, एक काम कर, भाग जाते जल्दी हो जाते, भाग। 40-50 रुपया वाली गाड़ी का चार चक्का फोर व्हीलर बताओ अरे भैया, तुम अरे। भौजी हमारे तू आवा हो उल्टा सीधा करके। भौजी, ई एक नंबर का हरामी लफंगा बा। हमें का पता? आ याके घरे कुछो नहीं ना, भूखन मरत है, इधर उधर छुछुआत है, केहू दे दिहिस पौवा पसर तो खाई लेत है, कहूँ बासी कुछ बचा कुचा, नहीं तो छुछुआत है। और ई तोहे मेला लग जाए, पाई के कुछ भाई, अब पैसा मांग ले तू, लाओ भैया 100 रुपया दे, कोनो सामान ले ना दे पाए। अच्छा। अरे एकदम मंगता बा एक छूट। जस मनई हम नहीं देखेन लतखोर कब्बो। और तू कहा था, हाँ भैया, ई के चार चक्का बा, कुछू नहीं ना, दलिद्र है। सुनो, ई के साथे मेला जायु ना, अगर तुम्हें मेला जाए खोज बताइयो, हम लेके चलब। ठीक है? ठीक, ठीक। अगर तुम्हें चार चक्का से जाए के है, तो हम बोलेरो के बुक कर दिया। ठीक बा। 1000 रुपया परे भाड़ा वो दे दिया, ठीक है? इनके लहतांगे के साथे ना जाए। ठीक। नहीं तो भैया से बताइ दिया हम। अरे ठीक है। अरे इनके देवर कहे में हुए हैं। वो बेचारा तने वैसे कहि के गवा, "भौजी चलो तुम्हें साड़ी लेवाए देब हम।" नहीं, नहीं। साड़ी और झलुआ झुलाए तो हम बगैर गए मानत थोरो, हम चली जाबे, चाहे ना कहूँ हमें बैठ के रखई हैं, हम जाब, जाब ओकरे साथे। घर में बैठे बैठे जीव भी आ जात है, चली जाई घूम आई। अरे भौजी, तू फिर आ गया? अरे हम भागेन थोरो का थोरो रहने, हम कोलियो में काम रहने। बस देखिए कहूँ तो फिर पूछा जाबो तू। अरे गए सार, तोहे ताक ठो गिफ्ट लावा रहन भौजी। गिफ्ट? और का, लेकिन हियाँ दिया बना। अरे भैया, यहीं दे देते हो। अरे, वो सबके सामने दिखाई दिए वाली नहीं ना, बस चोरा के दिए वाली चीज है। अब भाई, देखो, दिवाली कान हुआ थे, दिवाली का आँखी हुआ थे। तो है ही है। आय? तो हम कहन कि जोन खरैया बाटे, तोहरे वहाँ लाग नहीं ना? हाँ। चलो, वहीं दे दी। तो सड़ियो पे चल के दवाई देबे हम मेलवा में। ठीक है। आय? ठीक है। हाँ, चलो भौजी। चलो, निकल चली चुप्पे से। भैया। हाँ। चलो चली ले आई पैरा। ठीक। आवाज बिछाए के पहुड़े के तई यार, खटिया बड़ी ठंडी लागत है। हाँ, ठीक रहे ना? हाँ। और ला के बिछा लीन जाए, नहीं तब वो से गिरे लागे। ठीक है, और अब से ठंडी तो बीतिन जाते हैं। अगली दाई पाँच छह ठो रजाई भरवा देंगे, कि तो उन्हें पैरा ना बिछाए पड़े, हाँ? गिरो ना, आराम से लाओ, हाँ? ये सब कंडवा मम्मी तोहर पास के गई है का? अच्छा, चलो ठीक है, कोनो बात नहीं। भौजी, यही नए सलियम तोहार जन्मदिनवो परत है ना? हाँ भैया। तो जन्मदिनवो तोहार मनवाई दीन जाए? हाँ, मना देता तो नीके रहा। और हे भैया, खरहिया के पहुँच गए, लावा दिया गिफ्टिया। अरे आओ, बोला बतलावा जाए, नवा साल। अरे भैया, पूरी रहिया बोलते बतलात तो आई थी, हाँ ना? अरे भौजी आओ, कौनो दिक्कत हो है, डराओ ना, अरे आओ, ना भैया, केहू देख ले। अरे बैठो हियाँ, बोला बतलावा जाए, कहियो मिलो न जुलो भौजी। तू बैठा हुआँ, हम बैठब हियाँ। अरे ठीक है भौजी। भौजी, हम देखो, तोहरे ताए, भौजी, लियो तोहे ताए लॉलीपॉप लावा हम। भौजी, नहीं आवत है। अच्छा है भौजी। ए भैया। हाँ भौजी। ई कैसे चाटत चाटत लाल होइ गया? अरे भौजी, कुल लिपस्टिकिया तोहार ही लॉलीपॉप में निकल आवती है। अरे लिपस्टिक नहीं। हाँ। पुट्टी। अच्छा, अच्छा, अरे पुट्टी तो बहन तुम्हें देबे नहीं बहन। अरे उ ना है भैया, हम लिपस्टिक का पुट्टी न कही थी। ये ऐसे खींची जात है ना, बुरुसा वाला है। भौजी के लिए तो नहीं, खुश है भौजी। भौजी, देखो तोहे ता ग्रीटिंग कार्ड लावा है। अब का करब ग्रीटिंग कार्ड? अरे भौजी, नवा साल लागा, हम कहेन भौजी के दे दी। ले भौजी, ग्रीटिंग कार्ड। एमा का लिखे हो? नंबर एक के शायरी लिखे हन भौजी तोहरे ताईं हम। तू सुनाओ, हम ना सुनाउब। हम सुनाई भौजी? हाँ, तू पढ़ो, हम सुनब। अच्छा भौजी, नया साल मुबारक भौजी। वाह। भौजी। वाह, वाह, वाह। अब एकदम हम बहुत गजब के लिखे न भौजी तोहरे ताईं। क्या लिखा है आपने? भौजी, नया साल मुबारक भौजी, करो एक एहसान। एहसान करी? अरे लिखे हन भौजी तोहरे ताईं। अच्छा। कि नया साल मुबारक भौजी, करो एक एहसान, तोहके दुल्हनिया बनाइब आपन, बन जाओ हमार जान। अरे भैया, हम पहले से केहू के जान ही हन। अरे भौजी, तोहरे ताईं शायरी लिखे हन अच्छी अच्छी। अच्छा, शायरी। हाँ भौजी। आई? बढ़िया लिखे हन ना भौजी? अच्छी ना है ना? अच्छा है। भौजी, अच्छी है शायरी, है ना? नंबर एक का है। हाँ भौजी, आगे सुनो। जब से तुम्हें देखेन भौजी। कहो, ये का करता है? ये का करता है? ये का करता है? अरे भैया, हमार बतिया सुनबो तो भैया। अरे बतिया हम सुनता है तोहार, ये का करता हो? ये, हाँ? एकदम जल्दी जाट पोछ ली, नहीं तो चटाई को ना मिले। और ये का है? ये तू क्या कहते हैं हो? भौजी लियो, हाँ? भौजी लियो। हाँ? हाँ? रुक, पकड़ तो भैया इनका, पकड़। रुको। अरे हे रुको, कहते हैं। अरे भैया, अरे भैया, अरे हमार भाई, बतिया तो सुन ले भाई, घर से। अरे हमार बतिया, अरे घर से वहीं तो है, भगाए ना। ए भौजी बचा ली। भौजी, भौजी, भौजी बचा लिया, अरे भौजी बचा लिया। भैया रे। भौजी बचा लिया। हे भैया, हे हमार बतिया तो सुनबो भैया। आओ, तोहे भौजी, तोहे रोक के आवा रहन कि के साथ नहीं उलाद आंगर के, फिर चली आई हो। हम रहन भैया। अरे ई का बा, देखी तो, देखी, लियो। अरे भैया, हम टुअना झरवावे आवा रहन आपन। भौजी, ई का बा तू चाटत हो? अरे भैया, एक हम दुकान पर से खरीद के ला रहन चटना, वही चाटी तही। अच्छा, ई का लो देखी तो, का बा ई लिखा बा? अरे भैया, हम टुअना झरवावे आवा रहन आपन। खड़े हम, खड़े हम। अरे खड़े हम, टुअना झरवावे भैया, टुअना झरवावे आवा रहन भौजी। खड़े हम। भौजी चाटे जुटी है, हमका मरवावत है। हे भौजी, बताओ तो नहीं, टुअना झरवावे आवा रहन। अरे हे भैया, पूरे झरवावे आवा रहन टुअना भैया। भौजी। अरे भैया रे भैया, कैसा भैया, पूरे टुअना झरवावत रहे भौजी से। अरे भौजी, ई टुअना झरवावे आवा रहा? हाँ भौजी, झरवावे नहीं आवा रहन टुअना? नहीं, नहीं। तो भौजी, यहाँ का करते रहो बैठ के? हाँ? अरे भैया, हमार मामा इनके सुई गिर गई, वही घेरे आई रहे हैं। हाँ भैया, वही हरवावत रहे ने भौजी, महीन की सुई हरवावत रहे ने। पैरा में दोनों जने हमसे झूठ बोलता, पैरा में महीन की सुई हरानी है। भौजी, ई का बा ईमन? का नहीं पता है। का बा रे ईमन? अरे भैया, यहाँ हम जौन है बीछी के मंतर लिख के लावा रहे ने, भौजी के मंतर सिखावत रहे ने। हमका नए साल हम भौजी के बीछी के मंतर सिखाई दी, है ना भौजी? ए भैया, ये सीख लियो, तुम जा रहे हो। अच्छा, बीछी के मंतर आई में लिखे हो? हाँ भैया, बीछी के मंतर लिखे, तू पढ़े ना पबू भैया, ला हम पढ़ दी। नहीं, तू हमका अनपढ़ गंवार समझा था? भैया हमार बहुत पढ़े हैं, पढ़ो भैया तो। हम कक्षा 3 तक, अपने गाँव में सबसे ज्यादा पढ़ा लिखा हम ही इंसान हैं, कक्षा 3 तक पढ़े हैं हम। और तू हम लतिया है भाई। अच्छा, नया साल मुबारक भौजी, करो एक एहसान, और तोहके दुल्हनिया बनाइब आपन, बन जाओ हमार जान। भौजी, भौजी, हे भैया, हे, भौजी, हे। हमारे को आपन जान, जान बनाओगे, हैं? अरे भौजी। का लिखे रहे हो, जान? और सुनो, इतना नहीं। का लिखे भैया? इतना नहीं, सुनो। और कान भैया इनका। जब से तुहैं देखेन भौजी, भूख न लागे प्यास, और रहठा ये सूख गयन, बन गयन कुत्ता का। अरे बताए भौजी तुमसे ना घरे, ठीक है, सारे खाए के नहीं ना। तब भाई कुकुरे कस देखत हो, देखत हो गाल वाल, देखत हो। का कहत रहा, हमारे चार पहिया बा, हमारे का बा, ई बा, ऊ बा। ये अपने लिखत है, बन गयन कुत्ता क्लास, देख लियो। अगर इके खाए को तो मोटान न रहता, इसे रहता है। ए, भौजी, जा भैया। और इतना नहीं, और सुनो, हमरे गली में रोजे आना, आपन सूरत दिखाना, और गदहा यस होई गयन, गदहा यस होई गए हालत। अच्छा, सही कहत हो, और बन गयन तोहार दीवाना। दीवाना बना। ए भैया, ए भैया, ए भैया, ए भौजी, बचा लियो। हाँ, हाँ, चलो, अब ना मारा जाबो, लेकिन अब गलती ना किहो। अरे भौजी, ग्रीटिंग दिया और हम कान दे दी तो इनका। तो काहे का बीचिंग मंतर आए? अरे हम कान भौजी, अब बताई, बताऊ तू ना। सुन, ई का लई? चाचा, मेरे मुत्ती लाग बा। मुत्ती लाग बा? जा उधर से कह के आओ। यहाँ का ऐसे गोमचिया के ऐसे, ऐसे, ऐसे। और ऐसे अपने पिछवाड़े में ऐसे डाल हो। ले, भाग, लेके भाग। पिछवाड़ा में कैसे डाली भैया? डाल दिखाई? नहीं भैया, डाल लेबे। अच्छा, निकल, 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 निकल। भागा मुंह तब कैसे कर? अरे, हम हुआ डाले, पिछवाड़े में नहीं डाली हो।